ये है। वोट मांगे आवा है। अरे, असत नेता रोजे आवा करत। हाँ, वाह, पूरा भैया खड़ंजा ना है ना हमरे दुआरे ले। अरे माता जी, जो समस्या हो लिखा दीजिए, हम लिख ले रहे हैं। लिखो भाई, लिखो। हाँ भैया, लिखा, बताइए। बहुत जने लिख लिख ले बेचारे। बताओ भैया। जाना। का भा भैया, बताओ। नाली लिखा इनके 50 मीटर लिखो, नाली लिखो। नाली 50 मीटर। आवे तो। बनवानी है। हाँ, और भैया एक समस्या है। का चीज? हमार पूरा गोहूँ बर गा। हाँ। हाँ, बहुत नुकसान होइ गा भाई। अभी रुको, 2 मिनट के अंदर रुको। हेलो, अरे सरैया, पूरे बिसेन में 15 बीघा गेहूं जला है, इसका मुआवजा तुरंत के तुरंत चाहिए मुझे। गरीब किसान है, इसको पैसा चाहिए तुरंत। ठीक है, ठीक है, शाम तक आ जाएगा पैसा। कहो नेताजी। हाँ। ई बतावा कि हमरे हियाँ टावर तो हइये नाहीं ना। आई कहाँ फोनवा लगावत हा, खुद्दू बनावत हा तू। आ सारे का।